आओ हो दतुला बहिनी, तू तो वहीं खड़े खड़े दाँत चियरबू, तुहूँ कूदो झम्मा सेती, इतने से काम नाई चली दादा, परिवारी लम्मा है। आओ झट से कूदी का तुहूँ। अरे हमार भौजी रहे दे, हम्मै ना बोलाओ दादा पनिया मा। तोहरे लोग है हाथ गोड़ धोए लेबू, मन पाक होइ जाए, मन हुक परी। ये जौन झउआ धरे बाटी, तोरे कौर मार लो मछरिया, झउआ भरी जाए, ओकरे बाद चली चलो। देखियो जेठानी, दतुला ननदियो क होशियारी, हाला ना जाती पानी। हाँ, और जब बनी तो चीखा पहले पहुँच जइहैं। का हो दखिनहा भौजी, चली गई चोर मुसुकन भौजी कान भरे? अच्छा सही पूरे बहुत तू ही मने कान भरे गए रहन, 16 कान होई गए सुनात है ढेर। ये भौजी, हम बमा देख के ना सिकोड़ के डरवा कोशिश करे, हाँ। अब हम छोड़ छाड़ के चली जाबे झउआ, आपन लइका आए हुआ। एक तो यह घर का नियम कानून ऐसन है कि समझ में ना आवत। हाँ, नई नई घर मा दुलहिन बहुरिया आवे तो अपने हाथे मेहरारू लोग मछरी मारि के लइ जाए, तब बनाए, तब खाई जाए। अरे भौजी, हमरे खानदाने मा भक्ति नाई रहत जानिउ, और तोरे लोग तो औरो भक्ति नाई रहत। तब पहले दिन ही हो जात है कि बिसैना उसैना बनी जाए, ओकरे बाद मा चाहे जितना भक्ति करो, चाहे जाके सधुआइन जो, कौनो फर्क नाई परी। हमरे लोग के घर मा केहू पतोह रही ना, बड़ी भक्त आए रही, तो वह जमाने मरी गए रही, यही नाते अम्मा अम्मा पहले दिन बिसैना बनवावे ली पतोहन से। हाँ, यो जौन बेचारी नैहरवा से भगत रहा, वह का करा? तो का करे, क्या हो, जाए अपने नैहर में परी रहा और का हो? हाँ, तोहरे घर। का कहत हो जेठानी? कहा तो पकड़ के झटक ली ही पनिया मुन्ना। आ रहाई दियो, आही कम से कम ठाढ़ तो ही, यहाँ से भर दिया जाए, लेके चलिए राही भर। या जेठानी, अरे तनी करू कतो बेलौजियम फोन खुरखुरान। Hello, hello, hello. हाँ बच्चा, दखिनहा, तोर अम्मा। हे जेठानी, हमार अम्मा हुआ। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते रिया। ये हेलो आएगा महतारी के फोन, अब घंटा भर झलना है। लाओ बैठ जाइए, अब झलनी है फोने पर के खड़े खड़े गोड़ पिरवावे। का करती हो बचवा? आय अम्मा, का करी था, मरी था। अरे हो देखो कस फोन वाले का कोना में चली गई, जान पड़ता जैसे हम सुन लिया अब। खाए पी हो बचवा? कि अबहिन तकलो ऐसा है। और कहा, दमाद हराम का हाल चाल ठीक है? और तोहरिया घर का नंदी नवधाउर सासु आसु अच्छे हैं? हाँ अम्मा, सब है अच्छा। तो आपन बताओ, जियरा लाग है? हमारा ठीक है बच्चा, जैसे कटे। या अम्मा, हऊ बोले रे, अमन परास, चमन परास कुल मंगाए के खवावा करे, कि जने तनिक और जी जाई। जियरा लाग रहा था कि महतरिया का कमजोरी दाबे कुछ है ना, जा मन मुराई जाए। अम्मा? अरे बचवा, तू चिंता ना करो, बेटउआ लाला कुल गांजे रहा था, खवावे में कसर नाई राखत पुतवा। फल अरिया, फ्रूट अरिया, जूस अरिया, का बोले हऊ, काजू, बादाम, कुल बच्चा बहुत खवावत है। कहत है अम्मा त जी जा, बस जी, बस। तब चलो, तब ठीक है रे अम्मा, खाए पिए के तोर ध्यानवा हुआ था ना, तो हमरो जियरा लागत है, हमरो लोग चाहे तो महतरिया जी जाए। ये हले मरमरी लागे जान परन के माइक। या दखिनहा भौजी रख दियो, ये हम काम है का काज के का कान का फोन ऑन करे लागली, बहुत रिस लागल है। ओकर कोई कोनो समय हुआ था, 5 मिनट मनई बतवा टाइम धाई दिया था, ये कान लगे लगाए रही है हरदम। न जानी कितना हम कब दिया खाइलू, हर हर बात करत इतना, नहीं तो। क्या हुआ बहिनी गनगनात है? अरे हो दखिनहा, सही। अरे अम्मा, वह नंदियो हुआ। कुछ बोला थी का बचवा? अरे अम्मा, कहती काम में का काज हुआ था, मछरी मार जात रहा। जनता है ता जीजी के देवरानी जौनी रही नाही, कानपुर वाली। अरे उन्हीं पतोहिया उतरी बगौने कराही आही। तो ता जनता है मेरे घर में मेहरारू मछरी मारा, तब बिसहिना बनवा भीतर छुआ जाता। तो वह करे आ है रे अम्मा। और बता रे अम्मा हाल चाल, भैया ये अच्छे हैं? भावे पूछे लियो, भौजाइयो पूछ लिया करो, दुश्मन हुआ का? तनी दतुला बहिनी कम बोलक टोक बतुआ लियो दो सुतारे अम्मा से। मने पनिया में ही जड़ाई था, तू चल के घरा बतुआ लियो अपने अम्मा से, बड़ी अमली है उ। सही बात है। वह भाई पूछी है हरदम कि तो घर के लड़के वाले हैं, भौजाइयो पूछ लिया करो। आ का हो नंदिया, तहार का मूड़ पिरात है? भौजैया पूछत ही का? जैसे तू हमारे नंदी हो, वैसे हम उनका नंदी होई। अब तू खुद समझ जाओ। बड़ी जहर का पेड़ ही चुप्पी नहीं भौजैया हमार, देखो कौन मेर जवाब नहीं। जवाब ना दे तो पेटम टोना आजकल बलाए लागल, देनी जरूर। हमारा बतुआती नहीं, ढीढ़ा भर ले बतुआई के। और अम्मा, वो भावक तबियतिया बतिया हमरे सही रहा था, कह दे खावा पिया करिया दौरा कराना दिन भर। हाँ, उन्हों के ऊपर इतना काम पड़ जात है। या बहिनी, तू चली जाओ बिहान नैहर में हो। का जेठानी, दुई झोंक महतारी हो बतुआई लेवे दियो। वैसा नहीं कहियो बराबर फोन फान हमरे माई करती कि बिटिया हमार बिजी हुई हैं। हेलो, हेलो, नटकौरवा लड़बड़ाए लाग रिया है अम्मा। नटकौरिया में चल। हे आओ चली हो नंदियो, आओ चली हम हो तुहूँ, और यह झउआ धई जाओ या अपन मार वार के लइका यहाँ और आगे। कहानी काहे कामे का काज कइके अगर मेहरारू फोने बतुआ ली तो हमार पूरा खोपड़ी टनक जात है। या अम्मा, अम्मा। या हले फिर गई वहीं। अम्मा धरू रे, धई दे तो, धई दे। मने अब का बताई तोसे, दू दू जनी हई यही हो, सोचित ही कि बतुआ ना। का भवा बच्चा, क्या हुआ? अरे हमरे जेठानी हुआ, दतुला ननदिया हो। और कब से ती दोनों जनी धरो धरो करे ही। अरे तो हमार बच्चा कनो कमावे हुई तब धरवावत हई हैं। हाँ तो काम तो हइये है, छोड़ के बतुआए लाग रहन तोसे। बताए नहीं है तो बहुत भुला ले रे अम्मा। अरे बचवा दिमखवा नाहीं काम करत अब। अच्छा कामे का काज कइ के फोन फान ना सुनो हमार। जब से तैयार रहो तब एक झोंका बतुआ लिया करो या बच्चा। तो अम्मा और जान परत है कि हम लगा रहन ऐसन कहा थे। हाँ, वो हरस तक है हमरे ब्लाउज में खुरखुरान तो कहन ला उठाई देखन हमार अम्मा हुआ। और तोरे बतिया से तो अम्मा ऐसन लागत है कि जैसे जान पड़ा घर मा काम रहत है तो हम कामचोर है के फोन लिहे बैठ जाइत है। हमहू जानी था ससुरिया मा हई, हमहू चेती था कुल। अरे हमार बच्चा तो ससुरे नइहरे मा फरक हुआ था। आखिर तो समझावा का चाहते? यार समझाई था बच्चा, काम देखो काम, फोन फान बाद मा। अब तेरे के तरह हम रख तो, रखता हम फुर्सत मिली दो चार रोज मा तो एक रोज हाल चाल ले लेब तोर। का बचवा, काहे रिसही परे लागी पुतवा? हाँ, तब ओकर हाल चाल लिए थे कि हम सुधार थे, कुछ नहीं समझ में आवत है। धरू त ना, हमार मोबाइल गिर जाई पानी में तो अब की लेबो नाई करी, हाँ। आ कहा करबू मोबाइल, मोबाइल? वो देखो, तू झोंक तोसे बतुआ ली था, मन लागत है कबो कबो तो कहते कि का करबू मोबाइल, मोबाइल। अरे वही भैया वाले से लगवा के सुन हुन लिया करो, बतुआ लिया करो दुई झोंक। गिर जाई तो गिर जाई, जब गिरे कहू तब कहना बचवा। अब भागो दादा, हम भागे आन कचाक, कचवाई दी आज। अरे वो दखिनहा भौजी में बड़ी अमली ही। देखते नहीं, ठंडी ना लागत है अब। अब बस वो तो कहती है, "अरे दादा, जड़ाई थे, जड़ाई थे।" हाँ, और जब फोने पे झलनी है तब ना जड़ाई है। Hello, hello. का हो दखिनहा भौजी, मने तू बौराई गई हो? मने वो वाले हाल है कि घरे अभी आ बहू पीपर बीने, मने घर में इतना काम है, देखत ही गौने ग्राही दुल्हन आए भाई, और समय से लेके पहुँचे खाए, और तू मार के वही फोने पे कब से लागी हो। ना बोलो तो ना बोलो, तार गब्बरी बढ़ते जात है। अरे बहिनी रुक जा, दुई टोकवा खाली नमस्ते तो कैली अपने अम्मा से ती। वैसा कान कहाँ घुसर गया अम्मा, हमरे ओकर बोलियन सुनात है। Hello, hello. हाँ बच्चा, बोला। अरे अम्मा, हम धरी थरिया त लागत है कुछ बैठे बैठे सोचत है, और जौन जौन यहाँ से कही त हूँ हाँ, हूँ हाँ खाली करे है ताए। और हम तो इतना सत्यारो ना जान। अरे हो बच्चा, हमारे का मतलब है, जब फुरसतिया में रहो तब लगाओ ना। अब देखत हो काम, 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 तब से सुना है डारती हो, तो जब कमवा कह लियो तब लगावा करो। आ जाए अम्मा, कह रहा है कहीं तहीं लगाए है। हम दादा कहाँ लगाए है यार से, हम कब्बो है यहाँ मेरा फोन फान नहीं लगा, जब काम धाम करके भरवाए दी था, तब जाके फोन फान लगा के दुई टोक हाल चाल लेकर धाई दी था। लगाए तहीं है, तो धरू, तो धर तो अम्मा, हम लागत है तो कुछ सोचता है, तो दिमाग सही ना आई है। हाँ, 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 रखो पुतवा, दूसरे घरी फिर लगायो। अब हट रे, अपने लगा के अपने भुला थी। अच्छा धरू अम्मा, नमस्ते। जे आओ सुखे रहो पुतवा, फिर लगायो। देखा थी जेठानी, अरे हमरे अम्मा हरियन से अपने लगाई से, और अम्मा कहती बा कि बहिनी जब काम धाम निपटाए रहो तब लगावा करो। मने दादा जैसे बाम की पूजे ही कि वही देखा करत ही कि हम कामे है कि सत्यार। अपने लगा के अपने कहत ही कि बहिनी जब सत्यार रहो तब लगावा करो। मने कुछ सोचत रही हुई है तब तू इतना देर झल लियो, और जो कुछ सोचत ना रहती तब कितना देर तक झलती। अच्छा आओ हो, आओ हो जेठानी, आओ लपटिया के थोड़ा और मार लिया जाए। और चलो दादा, जड़ाई गन हम हूँ। वो देखो कैसे कुल बज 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 बलबलात ही महरिया मछरिया जहाँ जलिया लगावा गा है। देखियो, बतुआए भाई, अब दिमाग ठिकाने लाग। हाँ, आओ चली पीछे से घुसुक दिया जाए। का हो दखिनहा, और कहूँ झल ले को तो झल ले लियो तब आई। आ नाही हो जेठानी, तो दादा एकदम मन से हम उजान जाती हो। अरे तो भौजी एक झोंक और हुड़म्मा मा कूद के मार वार लियो, चलो जल्दी जाने हूँ, मने भीतर छुआ के जून हुआ था, अब बड़की भौजी कटकटाई हैं। हे आओ हो जेठानी, सही कहा थी दतला बहिनी। हाँ दादा, वही बीचे हमरे अम्मा के फोन आवा का, काने कहा जब कामे हर हफ्ता तब ओकर फोन आवा था, सत्यार बैठब तो नहीं कहियो आई। और हम हाली से थी धरवायु दिला, हाँ। ओ देखो, मने इतने देर तक पनियम बूड़ी बूड़ी झल्ली, वो कहा तू धरवाए दी था। अरे तो का अब दादा, दुई झोंक बतुआ लिहन, तनी भर मन हल्का होइगा कि अम्मा ठीक है ठाके ही, अच्छे ही, भाईवा ठीक है। अब भौजैया? आ तू तो और दतुला बहिनी जान पड़े जैसे भौजैया हमार दोसामा ना हुआ। हम भौजैया के हाल चाल पूछे से का कहती, हम कहली काम है धाम में भाई लपटियान। अब ना आज पूछन। हेलो बाबू, को दियान हालिस मार लियो, ना फिर से पूछे लगबू अब। आओ हो जेठान, यही ओरिया आओ, जलिया निकरवाया, मारिया कुल फांसी है, आओ यह भारी लो झौम छुट्टी। हाँ, हाँ, वैसे पकड़े रहो, पकड़े रहो, आई था। अब तक कब्बे नहीं मछरी मार के घरे पहुँच गए हुई थे, लेकिन जरूरी हुआ रहा तो जौन रहा। हे दतुला बहिनी, तनिक झौओ फेंको तो। चलो दादा, नीक भजाली लगवाए दे रही जेठानी हमरे। अरे, काम भरे फंसी ही कुल हमा। हले, हले, बहाई दिहन। चलो दादा, मारी भाई, तो जानो कुल काम होई गए। हैं, वैसे करे इतना काम है। देखियो, सम्हारी के काट्यो नौकी दुलहिन। हाँ, नाहीं हाथ वाथ कटि जाए। हाँ दादा, केनन के वरु चलत हुए, आकू चाकू। सुनिउ जिज्जी, देखिउ दखिनहा का बौरापन, जान परत है कि खाली दुलहिनिये क ओर आकू चाकू चलत है और कौनो ओर नाई। आ दादा, हमरे कहे क मतलब ई है कि जैसे मने, अब उहे वाली हाल है दादा, बड़ मनई तऊ बड़ मनई, बड़ मनई घर का बिटिया हुआ कि ना कुछ चक्कुस काटती हुआ है, ना आदत हुआ दादा पहसुली सहसुली से, तब हम कहन कि तोहरे वरिया कुछ चक्कु चलत हुई। कहो जीजी, आ मने कौनो ब्याजा कहन? आ दादा, आकू चाकू कुल वर चलत है। जीजी, हमरे नैहरे तो हँसिया चलत है बाऊ, हँसिये से कोहड़ा रे, कटहर रे, चाहे जौन तरकारी, वही से काट जात है। हमरे तो एहर पहसुल चलत नहीं भौजी। हँसिया फँसिया से कौनो चीज काटा तो बिल्टी जात है। सबसे नीक है पहसुल होत है। देखो गोड़े तरे दबाए ही दुलहिन, अपन चाहे जौन चीज काटी डारे, ना हिली, ना गिरी, ना बिल्टी। नाही जीजी, जौन बढ़िया आदत परा रहत हमरे अम्मा उम्मा का। हे भौजी, तनी तकवाए देतिउ, लागत है दुलहिनिया तनी भर काट के थकी गए। का भा दुलहिन, हाथ वाथ तो नाई कटी गए? नाही, हाथ नाई कटा है, लेकिन अब और आगे काटे के मन नाई कहत है, थकी गए। का होई हो ललका भौजी? अरे वो तो आधा काटी, आधे में थक गई हो। कैसन का बसर लागी अपने घरे? अरे दादा, अभी तो शुरुआत है, नई नबेली आही, यही लागे टाइट कइ दिए, नहीं तो एक खोपड़ी में नचिहैं। चुपाई मारे रहते दतुला बहिनी, तनिक समय देख के बोला करो। नई नबेली दुलहिन का कान बहुत बड़ा होत है, वो घूंघट काढ़े रहेली और घूंघट के तर से सबका बातन का करेली, जब नई नई आए रहती कि क्या का कहत है हम। जाओ भौजी, नीक बात कहो तो तोरे बहुत बेकार लागला। का होई हो ललका जीजी, हम ही छौंकी भूजी कि दुलहिनिया से छौंकवाई भुजवाई हो? आ दादा, तू काहे छौंकबो भुजबो? दुलहिनिया से भीतर छुआ जात है और पहिले दिने अपने लोग के बिसहिना बनवाए जात है, तो उन्हीं आपन छौंके भूजे बनावे। अरे हाँ, खाली सथवा लाग लपटियान रहो सब है, पूरा ना आज करे पावे नई नई ही, ओकरे बाद तो उन्हीं के संभारे कर। कहो जीजी, अबहीं दुलहिनिया मछरिया पूरा काटियो नाई भा, और इन्हीं का काटे के चाही। अपने लोग के तो वैसे रहत है कि पूरा दुलहिनिया अकेल काटा है। आ दादा, दुलहिनिया काव काटी, उतना काटे के बाद कहत ही थक गएन। या बच्चा दुलहिन, अबहीं तो नई नवेली हुआ हो, हमरे घर का सिस्टम नाई जानत होबू। जौन काम करो तौन आज के दिने पूरा करे के पड़त है, उतना और काटी डारो। अरे हाँ, तुही से छौंकवहू भुजवहू परी, आज भीतर छुअती हो। हमरे खानदानिया मा पहिले दिने बिसहिना बनत है। हम मछरी वछरी खाते नाई हई, तो काटे कहाँ से जनबे? कैसो कैसो गड़रिया के पित्त मार के इतना कुल काटेन। नैहरे होइत तो झटक के भाग ली, तब तक महतारी से कह दी तो मने हम खाइत नहीं तो काटब। लेकिन अब उहे वाली हाल है कि दुलहिन बन के आइ गई तो कुल सह गहक परत है, सही बात है। आ दादा, का ये साथ गाथी कुल तो कह देती बात बात मा। अरे नाई दुलहिनी, हमरे लोग का कहे के मतलब है कि मछरिया पूरा काटि डारो और तुही छौंक कलहर दियो। हाँ, बाकी और कुल जौन आइटम साइटम बनी सभे मिलकर लपटिया करइबे। पहिल दिन काहे तुहसे अकेला कराई? अरे हाँ, जिंदगी भर तो अकेला करे खाए। हम तो दादा दुलहिन बन के आए रहन, पहिल दिने भीतर छुआएगा, पूरा खाना अकेला बनाए रहन। आठे दिन बाद हई जौन बड़की जिज्जी बगले बैठी, इनका सौरी परि गए रहा। अब पकड़ी वहीं सभे लपटियान रहे सौरी मैया। हो तो मने का भा कटि गए रहू का अकेला बनात? हमहू ब्याह के गए रहनी तो का बोला, दल भरी का पूड़ी और खीर और का बोला भौजी, पूड़ी उड़ी रहा मने सदकौ, और का बोला दलियो भात। हमरो बूढ़ा बड़ा अग्नि परीक्षा लिए रही, अकेला बनवाई कुल, और ना केउ दाल पिसैया, ना केउ तरकारी कटैया, पूरा काम कई का सौंके रहे और बना बना के धई दिहन। अरे हाँ भौजी, करे के रहा था जिंदगी भर, लेकिन जब नई नई गए रहो तो काहे काहे आने घरे अटकुट लागत हो, न जान पर ऐसे डरा डरा करो। हमरे बूढ़ा इतनी तेज तर्रा कि ऐसे खनवा बनावत को जो ठाढ़ी हो जानी तो जो तनिको कम तेलवा छोड़ो तो मारे डर के ढेर कुल करही हम गिर जाए। अरे हमार भौजी, हमरे बूढ़ा के सामने आधा घंटा नाहीं टिक पाइबू, हरदम बकर बकर मुँह चली और आँख से तरियर तरियर या दर या। और कौनो चीज खाए पिए के नाहीं कहती, जान पर कि पत्थर के मनइते हुए कि कुछ नाहीं खाए पी। का बहिनी, दुलहिनिया के सामने अपने घर का बुराई करे डारत हियो। ए जीजी, का करा, जब ऊपरा भीजा है तो केकरे नाहीं होश होत। तेज तर्रा के सासु तो दतुला बहिनी पहिले ही दादा एक सलिया हम्मा लाई गई जबरन अपने घरे। दुई रोज हम रहन, हमार जीजी मन कहा कब इनके घर से हम चली जाई दादा, आधा घंटा सही नाहीं झेल मिली इनके बूढ़ा। अरे हमार भौजी, जैसे दांते के बीच में जीभ हुआ था ई, वैसा हम अपने ससुररिया में रही था, लेकिन का करी, कौनो हिसाब से बसर लगा ली था भौजी। वो ले ठान ठान नैहरवे रहली, ससुरे में बसर लगावत ही। ओ देख रे हमार भतीजवे का कहती बड़की भौजी, मने शुरुआत मा बसर नाहीं लगान है, कैसो कैसो डिल कइ के सबका रास्ता पे लाइ के कैसो काटित है, और भौजी ताना मारत ही। या बहिनी, सुख दुख सबके ऊपर परत है। दुल्हनिया, खूब चटक के मछरी बनायो और मरचवा ढेर कुल झोंक दियो, काहे से कि तनिको तीत नाई करबू तो यह जौन हमरे दतुला ननदियो हैं, आठ नौ ठौरा लड़के अनके हैं, कुल मिला लीले डरिहैं उठा उठा ढेर ढेर। आप घबराओ ना, ऊ मेर झोंकवन झोंकब कि बड़े बड़े क आँसू गिर जाई, नाहीं तो हर घरी मछरी बनवइहैं हमसे। आ नाहीं दादा, देखे जान वान के ना कुछ बिगाड़ेव। हाँ, नाहीं केहू नाहीं खइहैं, खाएव अकेला। एक दाईं डरवावत हो, एक दाईं यस बोलत हो। हे, ये मेर हमरे गरम करे कोशिश ना किहो तू। ई मेर जान बूझ के अगर करबू ना, तो फिर ते एक दाईं मुँह में डारे के बाद फिर वैसा परा रही और दिन भर काट लिहैं बिना खाए बिना, लेकिन फिर दोबारा खइहैं नाहीं। कि तो बहायो कि तो अपना ली लियो। हाय रे बाप, हम कौन मेर परिवार में आइ गए, जबनिया देखो सबका कौन मेर चलत है। अजी जी, लागत बा बड़ी हरामिन दुल्हन आए अपने खानदान में। अउ पहलवा पहुँचता कह दिहिस काटन मछरिया थक गहन। यहाँ दुल्हन बहुरिया मारे मुलाही जाके थकी रहती, तबो नहीं मारे डर के कह पौती कि थक गहन। दुल्हन, वतनवा और काटी डारो। अरे हमरे लोग का काटे खो तब कब नाई काट दीत, बकिल तो काटे के नाई है। अब अगर केहू जनी कटहू बैठब, तो अब कौनो ओर से बूढ़ा आ जइहैं, तो कहिहैं कि बताओ मने घर का जौन रीति रिवाज बा, वो बदलवावत ही तोहरे लोग। अरे अच्छा रुकी जाओ, काट दीत है अब्बा। ओ ललका जीजी, अरे तनिको मालूम ही नाई होत है कि नई नई दुल्हन बहुरिया हुआ है। जान परत है तो 2-4 साल से आवत जात ही। हमार तुहूँ आयु दखिनहा जेठानी। अरे आजकल के जमाना में फोन फान चला है, पहले से फोने फाने पहिया बतुआए रहत ही, मर्दे सती तो खुली रहत ही आजकल जमाना के मेहरारू बिटिया। सही बात है, एक ठो हमरे लोग का जमाना रहा, ना फोन ना फान, सीधे बियाह के ससुरे पहुँच जाओ, ना कुछ जानो ना बूझो। अरे अब के जमानवा का लड़िकवे मेहररुअन का नैहरवे रहत ही, बियाहवा तय होते टाइट कइ दिया था कि कवन नंदी तेज तर्राक ही, कवन नंदी थोड़ा कम सोचे समझे क्षमता राखत ही, कि कवन नंदी से कैसे बोले का तुहैं, पहले सिखाए पढ़ाए रहत है। तब जब जानत ही और दुल्हनिया बन के उतरत ही, तो पहले से नंदिया नंदियन का हलिया जाने रहत ही, तो वही हिसाब से तेसे बातचीत करत ही। एकर मतलब? एकर मतलब कि जेका जौन मेर पसंद है, तेसे तौन मेर बात किया और कहो। हे हाँ हो, अरे हमरे लोग के जमानवा से 100 गुना नीकी जमानवा है। हम तो दादा बियाह के आए रहन, हम जानी नहीं पाई कौने नंदियन से कौन मेर बोला बतुआए का। और एक तो जानते हो अपने खानदान में 13 ननद ही। का हो? अरे दुल्हनिया से कुछ गवायु बजाई लेव, आज भीतर छुआ जात है। यही भीतर हमरे लोग के गवायु बजाई जात है, शुभ कई जात है, तो तोहरे दुइ जनी जाना पड़े कवन सलाह घटा है, देखी था गटई टेढ़ कई कई बतुआ करत हो। अरे भौजी, आपन आपन पुरान दिन याद करत ही दुल्हनिया के देख के। हाँ, जैसे जान पड़े तू ना याद करत रह्यू नहीं, अभी नहीं अपनो पिटारा खोले रह्यू। या जीजी, हमार बस चलत तो अब हम छौंक भूज दी, दुल्हनिया कुछ ना करे परत। आप लोग काहे इतना जल्दी आत हो? ज्यों लपटियानन त्यों अब छकर छकर काट के धई देबा हालिस। खाना पानी बनाम हम बहुत फासट हई, अब दन से पड़ियल के धई देब। अरे दादा रे, कोयली खोस होई गए, ऐसे वो भी यही कह रही तो कहे। हाँ, तहाँ अब कामे से जीव चोरवावे लागी कोयली। जब बियाह के नवा नवा आए रही तो कहाँ हम कामे नाई डराइत। हे नौकी दुल्हनिया, अरे कुछ गाय बजाई दियो। हमरे खानदानिया मा चूल्ही के लगे भीतर छुओ तो गाना गवाई के शुभ कराई जात है। हाँ दादा, नाई तो हमरे घर मा तीन तीन बूढ़ी आई, आई कहिहैं कि बताओ तोहरे लोग रसमाओ नाई करवायो। गावे हम बहुत तेज है, गाय देबो तो सुनि के दंग रह जाबू। हमरे खानदाने मा गवैये पतोह उतरैली। पहली बात तो जब से पैदा भएन मछरी क हाथ नाई लगाए रहन, आज कटवावत ही हो बैठी बैठी सब है। और हमरे बनौहू के ढंग नाई है कि कैसे बनाइब। बताई दे हो जेठानी। अरे दुल्हन, हमरे जेठानी बनाई दे ना, तो एक रोज खाबू तो रोज खाबू। हाँ, दखिनही जेठनिया दादा बिसहिना उसहिना बनाम बड़ी आगर ही। देखो भाई, सबका भांति भांति के अलग अलग मेर का ससुरार मिलत है और अलग अलग मेर का ससुरिया मा मनई रहत है। अब कहाँ दादा एक्कै मेर रहत है। तनी चुप रहो तो दखिनहा, समझाई दियो दे दुल्हनिया। चुप रहो रे दखिनहा, कम बोल नहीं बाजी जाइए बतुअर। हाँ, आज वो नहीं हेड भाई। अरे तो तू जानत ही बिसहिना उसहिना वो कितना नीक बनावेली, तो ना हेड होई तो तू होबू। सुनो दुल्हनिया, पहिले कराही के तेल गरम होइ जाई, ओकरे बाद वही मा मछरिया फ्राई कइके निकाल लिहो। नहीं, मछरिया काटियो जब तो हरदी नून सौन दिहो पहिले, तब फ्राई किहो जब तेलवा गरम होइ जाई कराही मा। रोज बनावेलू तब्बो गड़बड़ाई देथू बतौहिम। अब देख ले जिज्जी, कह दो हमें नहीं बताई दिया। चुप रहो दखिनहिया, कह दाई कही तना बीच में टुपु को बतावे दे, जब बतावत ही दुल्हनिया कहूँ नाई बेचारी कहियो दुल्हन बहुरिया हुए, इसहिना बिसहिना बनाए बा तो नाई जानत ही तो बताओ नाई परी, बतावे दे। कान खोल के सुन लिहो दुल्हन, बार बार नाई बतइहा, एक दाई बताई देती और झट्ट से ती बनाओ। हाँ, हम्मे दे चीखी। यह लियो, ये चिखही के बहाना एक दुइ गट्टी मार दिहैं अब। आ का दखिनहा भौजी, तू ही चीख लिहो बस। बताइ देहो जेठानी हाली से ती दुलहिनिया का तो। अरे हम तो बतौते है, बतावे देबू? हाँ तो सुनो दुलहिन, फ्राई कइके निकार लिहो, ओकरे बाद मा सुन्नर एक बकुआ टलिया इहे लहसुन धरा है, अब केउ जनी छिल के दीत है, और प्याज काट के दीत है, और हरियर मरचा बोखड़ के दीत है, और बैठ के बढ़िया सुन्नर कुल तेले महिया कलहरियो, फिर देखो मसाला रकम रकम का हमरे बगले धरा है, मसाला डार दिहो, और भुज भरि के निक छौंक औंक के नून सोन मिलाए के सईगर रस मने भजन जो सवा बोले लगा के तोप ताप दिहो, लकड़ी लेके कोंच के और देख लिहो होइगे कि नाई, और तनिक भर चुल्हिया में से टुल्लुक्का निकाल के छुआई दिहो, नहीं नजर आइ जाई। एतना गन्हाउर चीज बनत है, नजर आइ जाई। ये हमा जब सभे खाए वाला है तो नजर आई के? अरे अब गड़हा में से मारि के लावा गा है, हजारन मनई देखे हैं, सोचे हुइहैं आज इनके बनी, लार टपकत रहा होई। दाल भात तरकारी आगे गए होई, हमरे घर का मछरी होसान होइहैं कि आज उनके यहाँ मछरी बना होई, तो ऐसा नजर लागत है और कैसा? कोहो जीजी। यही तो कहत है, हमरे लोग खावा जाई तो अंगूठा लगाइ दिया जाई थरी हम तब। आ जीजी, हमरे नैहर ओहरे महतारी कहे कि वही में से एक कवर निकाल के धरती पे धई दियो, जौने नजर कुजर ना लागे, जौन जे नजर आए हैं वो एक कवर भुईं धई दे। चलो भुइयों के छिछिया लेदर करो। काहे दादा, जब खाए हो तो उठाई लिए, बाद में थरियो में भर दिया जाए, धई आवे। अब तोहरे नैहरे कैसन होत रहा, उनके ससुरे कैसन होत रहा, छोड़ो ई कुल बात। भाई भूख लाग है, गवाई दो दुलहिनिया के शुभ कइ दे, आवे बनावे। गाओ दुलहिन, गाय दो तो, गाय दो, ओकरे बाद चलो सुन्नर बनाए दो मछरी, फिर हमरे लोग अब चोखा चोखी बनाइबे, हमरे घरे चोखो बनत है आज। टमाटर रे, आलू रे, भाटा रे, डारी के चटक कहिया चोखो रहत है खाने के ऊपर। हाँ, ओका कुल हमरे लोग का डारा जाई। गा दुलहिनिया। हे मछरिया सैया, हे मछरिया सैया, मार के खियावै एतवार के मछरिया सैया। ये दादा, तो मछरिया गाना गाय दिस दुलहिनिया। गा, गा, गा दुलहिनिया, सही हमरे घर मा दादा गवैये पतोह उतर आइली। पूरा हमारे जीजी नजर ना लागे, बहुत खुशी हुआ था। चलो इहो पतोहिया गवैया आइ गए। अरे होत सबेरे जाले पोखरा के तीरवा, गरम मसाला डाले हल्का सा जीरवा, फेल करे उ तो बड़े बड़े कारीगर के, फेल करे उ तो बड़े बड़े कारीगर के, मछरिया सैया, मछरिया सैया मारि के खियावै एतवार के मछरिया सैया। हे मछरिया सैया, हे मछरिया सैया मारि के खियावै एतवार के मछरिया सैया। ई के हो बिचो में दोहरावे लाग? या दतुला बहिनी, रहे दो ना दोहराओ, गावे दो दुलहिनिया, गा दुलहिनिया। हाँ, अकेला गा ले तो जल्दी होइ जा, का दोहरावत ही और टाइम लागी। दादा नाई दोहराई, बस गाओ तू। हाफ बाही के बंडी, लुंगी चकदार हो, कान्हे पे गमछा राखस पियवा हमार हो। मारी मुस्की निकल जाले पियवा, देखी हमरो तो झूम जाले जियवा। लहसुन प्याज लेके आवल बाजार से, लहसुन प्याज लेके आवल बाजार से, मछरिया सैया, हे मछरिया सैया मारि के खियावै एतवार के मछरिया सैया, मारि के खियावै एतवार के। गरम मसाला में लागे हल्का सा रासा, सान के खियाइब तो चढ़ जाला नशा। हे खा के साँझे से कोरवा में दाबे, संग सैया के बड़ा निक लागे। जिज्जी के खानदाने के पतोहिया बनावे झारि के, जिज्जी के खानदाने के पतोहिया बनावे झारि के, मछरिया सैया, हे मछरिया सैया मारि के खियावै एतवार के मछरिया सैया। अरे दादा रे, अरे बहिनी कोयली क टक्कर का पतोह आया हो। अरे हमारे जीजी खूब गठी। आ दादा दुलहिन बहुरिया ऐसा है चाहे जौन हँसावा करा। अब तो और नैहर मन लागे हमार। चला दादा दुलहिनिया जैसे गनवा गाय जियरा जुड़वाइस जिज्जी, वैसे देखियो अब्बा बनैबो करी नीक। हाँ तो हमा कोर कसर नाई है, सही कहे ता।